एक दिना वो भोले भंडारी बन के ब्रज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती भी मना मना के हारी, ना माने त्रिपुरारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे संग में, राधा संग श्याम नचे हैं, मैं भी नचूंगा तेरे संग में। रास रसेगी गोकुल प्यारी, हमें भी भादो प्यारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। हाँ बहिनी हरियो, आज सावन के पहिल सोमवार आए। आज के दिन तो भाई बहुत मिला बरते होइहैं, बहुत मिला अइसन पूजा पाठ कइ दीहैं। तो भाई सावन के पहिल सोमवार के सबका बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, अब भिनसरहे से सब लिपना पोतना, घर के सजावट, पूजा घर के सजावट मा सब लाग होइहैं। महादेव के आखिर आज दिन आए, सब बढ़िया से पूजा पाठ, बेल पत्ता तूर के, फूल फल सब कुछ तूर तार के धइ के अपन बढ़िया से आरती भजन करत ही। अबे हमरे नानी हरी का जनी कहाँ, का जनी लिपना पोतना शुरू भवा कि नहीं भवा। मनइन के घर मा पूजा पाठ ताई होई गवा, सब मेहररुआ आरती कीर्तन मा लागे हैं कब से। और जौन है सबके हियाँ घंटी बाजत है, सुनात है। और हमरे हियाँ का जनी अबे उठत गई सुबह सुबह के कि नहीं। जाई देखी, जब तक चक्कर न काटब तब तक एको ठिया लीप पोत के बराबर घर द्वार के साफ सफाई न करिहैं कि हाथ नहीं तो अपन इतनी जूनी पूजा पाठ होई जाए, अपन जौन कुछ खाए पिए का हुआ फल फरहर खाए पी के अपन तनी तुनी पानी पत्ता कइ लिए। और का, अब बरते यहाँ तीन के तीन मिला भाई, कुछ न कुछ तो खाएबे पियब करिहैं। और फिर जौने दिन अपन बरते रहे, वो दिन भिनसारे से उठे का चाही, सब घर द्वार के साफ सफाई करे का चाही। चली देखी, नहीं पता लागे अबे सोते हुए। बड़कई जिज्जी, ओ बड़कई जिज्जी, और पानी की जरूरत हुए तो फिर बताओ, एक बाल्टी पानी और लेहे हईन। अरे बच्ची, लीप रहिन, लीप रहिन, कुल दिन तो लीप डाए रहिन। यही ठई बचा है, ला यही ठई लीप ली और कहूँ न लीपब। ए बड़कई जिज्जी, एतनी मेहनत कइके बढ़िया पूरा घर द्वार लीपा पोता गवा, रंगा पोता गवा, भगवान बरसे न, नहीं तो हमार सबके एतनी मेहनत बेकार होई जाई। अरे बच्ची, बरसे कोई बरसबे करे, सावन लागे, सावन में बरसात होबे करत है। का जनी कहाँ सासू अम्मा अबे आई ना, अबहीं नाई होती तो अपन बता देत फल फ्रूट लौती जाए के। आखिर जौन है कि अपन लाए के धर देती, हमका सबका कम से कम फल फ्रूट के चिंता तो ना रहते। वही तो हमहू सोच रहे हैं कि सासू अम्मा होती अपन तो फिर अबहीं फल फ्रूट लाए के धर देती, हमका सबका अपन फल फ्रूट फूल उल तूरत न जाए का पड़ते। भिनसारे के जौनी अपन वैसे टहरे चली जाए, वैसे फूल उल तूर लावे तो भले न रहे, लेकिन जाबे नहीं करती। हे देखो, हमार पतोहिया तो सब जुटी हैं अपने काम धंधा में, लिपना पोतना में। हम तो सोचिन कि का जनी लिपत पोतत हैं कि बैठी हैं, सोवत हैं अभी। कब से बइबे बरबराइत है कि अबे सबके सोते हैं, सोते हैं। और आके देखिन तो हमार पतोहिया सब घर वर चकाचक कइ दिहे हैं, लीप पोत रंग वंग के। अरे सासू अम्मा, तुमहू वहाँ, हम सबे तो भिनसरहिन से उठ के सारी साफ सफाई में लाग गई ही। अबे जौन नहाइन धोआइन नहीं, हम कहिन अब लीप पोत के बराबर कइ दी, तो फिर जौन है नहाई धोआई। और तब तक छोटकी हरी अपन सब सामान जुहावे, फिर यहू सब नहाए धोए तैयार हुए, तो पूजा पाठ में लागा जाए। हाँ भाई, हाँ, ठीक है, ठीक है। सब केहू पहले अपन घर द्वार के साफ सफाई कइ लिहू, भले केहू जौन है कि लीप पोते जायो, साफ सफाई रहत तबे भगवान घर में आवत ही, नहीं अउते वउते हैं नहीं। अच्छा, अब सब केहू साफ सफाई जब कइ लिहू, लीप पोते जाए हुआ तो अपन जात जा नहा धोए लियत जा। और रंगोली तो बड़ी बढ़िया बनी है। हाँ सासू अम्मा, हम कहिन मुहारे के बइबे वही बीचे साइड में बढ़िया रंगोली बनाई दिए तो फिर अपन अच्छी लागे देखे में। हे बड़कई जीजी, अब पानी की जरूरत ना हुआ तो चली हम नहाई धोई चली। चलो चलो, तुम नहाओ धोओ चल के, पानी की जरूरत होए तो यही ठैया बाल्टी धरी है, हम ले लेबे। और जौन है कि अपन तुम नहाए धोए के सब सामान जुहावा। और सासू अम्मा हो, अबे फल फ्रूट नहीं आवा है, जा तू लेते आओ, तू जाए के कहूँ से तूर उर लो तो फूल उल अपन पूजा पाठ के बरे का। नहीं बहन, हम सब नहावे धोबे कि फूल अबे तूरे जावे, बहुत काम धंधा हो जाई। जा तू तुमहिन तूर लो तू। ठीक है, ठीक है, हम जात ही ना अपन फल वल और फूल उल लावे जाए के, तुम सबके वो अपन नहाए धोए के तैयार हुआ पूजा पाठ के टाइम। का जनी कहाँ रह गई अबे छोटकी मंझली, कब से कहित है जल्दी तैयार हो, जल्दी तैयार हो, लेकिन इनके सबके नाके नक्शा नहीं बने उते पहाड़ भाई। चलो बच्ची, कम से कम आओ तो निहारत निहारत। छोटकी कहाँ रह गई अभी? का जनी बड़कई जिज्जी, वा तो हमसे पहिले से तैयार होत है, अबे आई नहीं का? चलो जिज्जी, सब केहू आइ गए हैं ना। चलो अच्छा, अब सब केहू पूजा पाठ शुरू करत जा, तीनों मिला इकट्ठा होइ गए हैं। बोलो हर हर महादेव की जय हो। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में उसकी धरो, थाल चरणों में उसकी धरो। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसकी धरो। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। हर हर महादेव शिव शंभू, हर हर महादेव शिव शंभू। डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता, जगत का पिता, सब पे करता है भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा, सबको देता है ये आसरा। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता, जगत का पिता, सब पे करता है भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। इन्हीं पावन चरणों में अर्पण आकर जो एक बारे हुआ, अंतकाल को भवसागर में उसका बेड़ा पार शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल में भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। बोलो हर हर महादेव की जय हो। भोलेनाथ की कृपा हमरे परिवार पे बनी रहे। भोलेनाथ हमका सबका सदा सहाय हुए। जौन कुछ भूल चूक हुए वहका माफ करें। हे बड़कई जिज्जी, जौन है कि पूजा पाठ तो होइ गए, आरती भजन होइ गवा, चला चलिन जा प्रसाद वरसाद आपन गाँवे गाँवे बाँटि आइन जाए की। सासू अम्मा, तुमहू जौन है कि आपन आरती भजन सुनो कि नहीं रही हो? नाही, नाही भाई, हम तबहिने आइन, यही ठैया यही। अब जौन है कि सुनी त है यही ठैया आरती भजन सब सुनिन। अब तुम अपने पूजा पाठ में ध्यान दिहे हो, तो फिर हमें ध्यान नहीं दिहू। तबहिने आइन है, जानी नहीं कि पतोहिए पूजा शुरू कइ दिही, तो हम कहिन लाओ चली हम वहीं न भगवान के आरती की कीर्तन भजन सब सुनी चल के, तबहिने आइन है। हर हर महादेव, हर हर महादेव। भोले बाबा कृपा बनाए रखें हमरे सबके ऊपर। सासू अम्मा, छोटकी कहत है गाँव में प्रसाद बाँटे का, बाँट आवे। अरे तो भाई बाँट नहीं आवे, जब मन है गाँव में प्रसाद बाँटे का तो बाँट आवे, हमा कौन हरज है। आपन जौन है कि गाँवे गाँवे जितने मनई का प्रसाद बाँट दिए उतने भले रहत है। तो फिर हे बड़कई जिज्जी, चली पहले घर मा फलका आपन छोटे छोटे कइ ली, तो फिर आपन दिए में हमें भले रही। आपन लड़का बच्चा जौन घूमत खेलत रही है, सबके घरे में जाए जाए के फल दे अउबे। और जौन है प्रसाद के रूप में कह दिया भोले बाबा के प्रसाद है, पूजा पाठ भवा है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। आपन छोटे छोटे कइ लिया तो फिर भले रहे। आपन ज्यादा आवा जाके गाँव में सबके हियाँ प्रसाद। और चली छोटकी, हमहू सब कहे व्यवस्था करियो आपन नाश्ता पानी के। बड़कई जिज्जी हो, हम तो अबकी पहिल पहिल भौजी रही त है, अब हमें तो पता नहीं है कैसे का कीन जात है। अरे मंझली, हमा का जाने का है का कैसे कीन जात है। जौन पूजा पाठ करत हो जैसे वैसे कीन जात, पूजा पाठ होइन गवा। अब का करे का है आपन, अब बरते लगाए के रहे, आपन वही दिना के चीज खाए लो, फल फलहार बस। और आज का हुआ कुछ हुआ और थोड़ा दूसरे दिना कीन जात है, आपन भोलेनाथ के पूजा पाठ कइ दिए और का चाहिए। और का मंझलई पतोहिया, का हुआ हमा कौनो ज्यादा कुछ थोड़ा करे का रहत है। अब भोलेनाथ के आपन बरत लगाए के रहे, अब जो रहे या तो फिर अब हर साल ही रही, और का जब उठाए लिए तो फिर रहा जाते हर साल। आपन जितने सामान होइ सके भोलेनाथ के बेल के पाती और जौन है कि भांग धतूरा जौन जौन भोलेनाथ के लागत है सब कुछ आपन इकट्ठा कइ लिए, तूर तार लावे और पूजा पाठ के विधि बढ़िया से कइ दिए, और का चाहिए, जौन है यही कीन जात है। हाँ सासू अम्मा, हम बेले वेले के पाती तो सबेरे तूर लाई रही, हम कहिन कहाँ तुम पउबो पेड़े मा, और यही के टाइम आपन सब आपन भोग वोग बनाई लीना भिनसारे न, और जौन है सब कहे व्यवस्था करे रही, तुमका खाली यही फूल वूल लावे जाए के रहा है, यही से आपन होइगा पूजा पाठ। अरे अम्मा चिंता न करा, मंझली हमरे सबके साथे रहत रहत रहे लागे बरते, जौन है कि आपन पूजा पाठ करे लागे। नाही जीजी, अब की उठाइन भले की, लेकिन कि अब हमेशा रहबै। अच्छा, अच्छा, चला ठीक है फिर। अच्छा हे छोटकी, तुम जाओ अपन प्रसाद वरसाद बाँटि आओ जाए के, और चलो भाई चाह वाह बनवा चल के, हमरो भूख लागी है, तनिक नाश्ता पानी करी। हाँ, हाँ सासू अम्मा, बस वही करे जाए रही हैं। तो फिर हे बहिनी जीजी हरिउ, सावन सोमवार आपो लोग बरते रहती कि नहीं रहती? बहिनी हरिउ, हम तो रहित, हम छोटकी रहत रही नहीं, हमार मंझली नहीं रहत रही ही। तो फिर अब किस वहू उठाए है, अब रहे जौन है कि चला कौनो बात नहीं, काम नहीं रहते कौनो बात नहीं, अब रहे। अब बहिनी हरिउ पूजा पाठ कइ दीना, अब चली सबके वो अपन प्रसाद वरसाद बाँट दिए। ए बहिनी हरिउ, सावन के सोमवार में भोलेनाथ के पूजा भाई करे में बहुत अच्छा लागत। पूजा तो वैसे बहिनी हरिउ हमेशा ही करी थे, लेकिन अब सावन सोमवार स्पेशल ही रहा थे। तो बहिनी जीजी हरिउ आप लोग पूजा पाठ कइ दिही। भोलेनाथ के पूजा में बहिनी हरिउ जौन गाइन गीत अच्छा लगा है, बतावा जरूर जइहे कमेंट में कैसा लगा है। हे बहिनी हरिउ, सब केहू भोलेनाथ से बहुत सावन में आपन आपन बिनती करत ही, जौन जेके इच्छा रहत है, भोलेनाथ सबके मनोकामना पूर करें। कि नहीं बहिनी जीजी हरिउ भाई, भोलेनाथ करिहे तो हइये पूर सबके मनोकामना। अच्छा तो हे बहिनी जीजी हरिउ, सासू अम्मा अबे सवेरे से कुछ खाए पिए नहीं आए, चली कुछ इनका नाश्ता पानी बनाई चल के दी चल के। तो फिर भाई बहिनी जीजी हरिउ, सब जनी का सावन सोमवार के बहुत ढेर सारी शुभकामनाएं। हर हर महादेव। बहिनी जीजी हरू, महादेव सबके ऊपर आपन कृपा बनाए रहइँ।